बतावा ला, इन्हीं सबे का अधिया खेत का दई देइत है, निपोर निपोर धई देत जात हैं। पूरा पुअरा मूसे खियवाई नाहीं है ना। हाँ, एक महीना होइ गया, तनी बड़ी बड़ी त गेहूं जाम गई बा। अउ अब बोलावत हन कि चला आवा मलकिन बाँटि देई। आधा से ज्यादा त इही में से बाल बाल खियाए दीहिन है। अउ गिनई लगिहीं त अपने में घचर घचर नाई लेही नगद नगद आटा, हमरे कम जौन मूस काटे रहे उहइ सरकइहीं। यहाँ दाई तोहइ से खेत न देब आपन, जाने रहत जाया। एक त पूरा खेत नास कइन आवत जात है, ऊपर से ई कुल आटा हमरे में धरा मोटका मोटका। बढ़िया बढ़िया आटा लइ लेत जइहीं, अउ मूस चाले जौन उ हमइ दइ देतन घलगेलवा में लइ जाब का? अउ बाँटइ लागत जइहीं, अपना एक एक तसला भर भर लाद लाद हुमुच हुमुच बाँटत जइहीं। बोली त नाई, हमार बेटा वही कुछ जात बा ना, कहे, "अम्मी चुप रहो, चुप रहो।" वैसे ही आजकल केहू अधिया पूछत नाई ने। अम्मी बोलबे त केहू न ले, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। जइहीं गुइया खेते में अपने, हमार परती परा रहे, चले रहे से देब ना। अउ बाँट लेत जाया, जात ही नइहरे। उहू के चक्कर में बाई अगर दुइ चार बिस्सा उहू मिल गया त नगदई बाटई। लड़ब ओड़ब केस काहे न मिल जाए, वैसे हमार बिटिया पतोह वकील हन। खूब बढ़िया से बाँटि लेवत जात जना। बरइन बोलत नाई हऊ। हाँ, उ मूस जौन काटे भी तू लइ लिहू। हाँ। हाँ, अउर का करबू? जेकर खेत आए उही के नादी के तरे तोप देबू का? हाँ, उ नगद से दिहू, नहीं त यहाँ दाइया धान लगाए के छोड़ दिहू। हाँ, गेहूं के दाई जिन छोड़ू। उ तू थोड़ो छोड़बू, लालच में हऊ ना, सोचत हऊ बोई लेबई भका भक। गेहूं मेहनत रहत नाई। चला बाँट ले जा, तब हम जात ही। पहुँचाई दू घरे हमरे। हाँ, अउर हे बेटवा, इहीं खड़ा होइके लइके जाया बोझ, नहीं ते सब पान ठपने में धरिही त निकाल लइही दू ठी। हाँ, मेहरी के चक्कर में बौरात रहत जइही, दिन रात मोबाइल लइ ले मेहरी के चक्कर में। अबहीं तोर बियाह कइ दी का, जवानी उछलत आटई। नदी के गाड़ू लोगे नहीं त आजकल मोबाइलिये कुल करावता। तबई लड़के लड़की भाग पराई जात हन। हमरे से एक जमाना में देखा दूर से नैन मटक्का होई जात रहा बुढ़वा बुढ़िया के। आजकल सब मोबाइल में वीडियो कॉल, जब तक वीडियो कॉल न होए तब तक थोड़ा रोमांच होए। चला जात हई बरइन। जा, जा, जा। हाँ, चला निकलत हई। ए छोटका, आज कउआ बोलत, केहू आए का? अउतई त अच्छा रहत, मिठाई उठाई लइके अउतई। ए बूढ़ा अपन चुपकार बहुत हेरत हिन। खटिया पर सुतरही न, उनका खटिया पे खाना दे, खटिया पे पानी दे, आ कोने कोने हेरत रहत हिन, काऊ बा, काऊ नाई। हाँ। मनई घरे में केहू ना रहे, चाहे घरे लुटाई दे। तब का न? अउर ना, अपना खाना बनवइ ना चाही, ना चूल्हा के आगे जाही, ना कुछ सकिही, ना रोटी बनवही, कुछ नाई करते, खाली आपन काम करत जइहीं। हाँ। बुढ़िया के बनाई बनाई दे खइहीं, उनकर कपड़ा धोवा, लुगा धोवा, खाली खाए खाए खटिए पर आराम से करिहीं। अउ वही गाय एक बा, वही गाय के कोयर डालिहीं, बहरे जइहीं, खेते के काम करिहीं, खाली सार बटोर दइहीं, घर बटोर दइहीं, कुल कइ दइहीं। सबेरे उठा, बर्तन माजा, फिर खाना बनवा, फिर द खइहीं। आ तेल ना बहुत लगावत ही। तब का ना, उनका तेल बहुत चाहत है। एक झउआ, एक खोरी भर तेल चपोर चपोर लगावत हिन परेठा में। लियावे के पड़े ना, तब पता चलाई। और का ने लियावे के पड़े, पैसे अंकर चला जाए ना फालतू। खाली सोचत हन कैसे कुल चुकई नाई तेल नून। मजे मजे लगावत हिन, न कहीं रच्ची रच्ची। और कहीं के जा देखा, महकता है मसालवा, भूज एकदम बनवा करे। देखा, ओ दिने तू कचालू कौरत रहो, कहीं बढ़िया से अलुआ धोई ले, किचकिटाए। सही कहा। जना हमसे सीखे नाई ऐसा हुरो हुर। नहीं सिखाई तब सीखब हमसे। चला, हम ले जाते हैं खाना निकाल अम्मा के। हाँ, जा निकाल ले। धोई के लेके आवा। बुढ़िया बहुत तेज तेज खाबो करत, मसाला महके तबे खइही, नहीं न खइही। पास्ता धरे रहे, लियावा बनाई दे। पास्ता खइही, पास्ता नहीं आ खाई लू, लिया के लियाऊ तब बनाई खाऊ। मार भतार लियाई लियाई रखे, नहीं बनाई बनाई देई, अपनो एको लियउबो न करिही, न कुछ, न दाल, न नून, न टमाटर वमाटर, कुछ न लियइही। अरे राम रे राम, आवत आवत थकि गए। कजनी केहाँ गइन भौजी। भौजी, अरे आवा, तहार ननद आई बा। बैठा। कैसन फोन ओन नाई किहू ननद, वैसे चली आऊ? अरे, अब नैहरे आवे बिदे फोन करे के पड़े? अरे ले, काहे के? काहे के? नैहरे आवत ह त मनई नाई फोन करा? अरे का करे, इहउ त हमार घरैया। हाँ, उ त घर त हबई किहा। हालांकि इतना दिने तोहे सब बिन छोड़े रहे, एकर मतलब ई थोड़े है कि हमार यहाँ हिस्सा नाई बा। अच्छा। आई है हम यही हिस्सा कूरा आपन ले। कैसन हिस्सा कूरा? हाँ? अरे कैसन हिस्सा कूरा? हमार बाप रहा, हमरे बाप के बेटवा रहा, हमहू एक एकलौती बिटिया रहे। अच्छा। तोहार एकलौती ननद ही, तू भौजाई अहू, अकेले कुल लेबू? उ त भौजाई त हबई किही, और दू ठे बेटउआ जौन पाले हई, तोहार बियाह दान कई दिहा, अपने घरे रहबू कि इहाँ लेबू देबू? काहे बियाह कई दुहु गऊ गल्ली कुच्ची में, और हमार चार चक्का ना हिलता, इतना कुच्ची कुच्ची बा, दू ठे चक्का, दू चक्का ऐसे जाए, खाली पातर पातर गल्ली बा, न घर बड़वार बा, न कुछ, किराए पे सब बायन, हम वैसे ही रहब का? का करी, तोहार नसीबिये जरैले आए। हाँ, हमार नसीबिये खूब जरैले आए बा, हम जानत ही कितना जरैले आए बा। कितना हेरे है, पौबई नाई करत रहे, उ त जना उहे एक्खे बैठावा रहन तोहरे करम में। हाँ, त मंगली रहे तबई हेरत हेरत मर जात गए। उहई। उहई मंगली रहू तबई। हाँ, तब एक्खे हेरे रहे, हम अपने हिसाब से ओसी करे होतू तो राज रजे होती। राज रजे होती। तब तक कहू नाही बिजनेसमैन से ना करब, उनसी कह दुहू, नाई मांगलिक रहा कह दे होतू, भल भई सास ससुर मर जी जाते। अरे तब का, तू है दुनिया भर एक बदनामी होतई कि अउतई सास ससुर खाई ना। कहत हूँ कि कुलच्छनी हईन, पैदा जैसे ही भई रहे तैसे बाबू मड़िया हो जमीन लिखाए रहन कि ना लिखाए रहन? लिखाए त रहेन, त अपने बेटवा बिटिया बदे लिखाए रहेन। हाँ, बेटवा बिटिया बदे लिखाए रहन। त हम बिटिया ना यही? दुइ ठे बेटउए जवन बान, उ त मनई लेकिन त लगाया देत है, बेटवा बिटिया त कह देत है। त तोहरे दू ठे पतोह बान त हम का करी? एकर मतलब हम हिस्सा न लेबै? 52 बीघा कुल बाटे, ओइ सबे लेही? नाही, ओम्मा त हक हिस्सा हमार बेटे न देही। हाँ, अबे त नमवा हमरे बापई के बाटे ने। बापई के बा। अब भौजाई होइ गई हो त जरबू नंदे से। जरब न का करब, बेटवा बिटिया बदे मनई कुल पाए बा। त 2 बीता दे देबू त घट जाए का? हाँ, और का? जब ले देबू ना हम जाब नहीं, खूंटा गाड़ के बैठी जा रहब। चाहे जिन जा। उहे बेटा, उहे बिटिया ताना मेहना मरही, खाए पिए के ना देही, त आखिर चली जाबू। त देखी त कैसे नाई मिलतई। नाई। अबे तक पानी दाना नाई आई। अरे खुश रहा। हाँ, मचिंगा चढ़ चढ़ त बैठबई करबू। बुआ कवन यही घरे में इज्जत बाटई। त का करी? हेई रहत ना, सब इज्जत करत है। आज बुआ के लगे हेई नाई बा त केहू इज्जत नाई करता। अब हाँ पैसा लियाई होइत, 5 किलो मीठा लियाई होइत, सब आछो आछो करतेन। मिठवा? हे बान मिठवा। बुआ नमस्ते। हाँ, खुश रह दुलहिन दा। इहे देखे हमार पतोह एतना मानत जोनत देखा, इहे चाहत त कपारे पे चढ़ के बैठ जाते पल्ला धइ के, लेकिन ई बैठी नाई। ई कंटैनिया तोहरे पे गई बिया। हाँ, हमरे पे त गई। जैसे बाटो वैसे हेरे हऊ। हाँ, हेरे है। हमार पतोह ऐसे ही रही। तू देख के केतना उजरा। काजू कतरी हो, देखे ना होबू कबहूँ आँखी। बप्पा रे बप्पा, इतनी महँगी महँगी मिठाई खात जात हईन। हाँ, त हमरे बपवा कमैया जवन कुल बा, इतनी प्रॉपर्टी बा, बम्बई में से रेंट आवत आटई, चाप चाप के काजू कतरी न खइहीं त का खइहीं? इतना बड़ा बड़ा बंगला बनवाए लेहे हईन। एक त मिठइया लियउबो किहिन त एक खे लियाइन, गिन के एक्कै जनी हईन। अरे चार पाँच लियाए होतिन, झूठै बतियात बतियात, बात बढ़ावत बढ़ावत चार पाँच खाइत न। चला, इहे चीख चीख खाब त मनम स्वाद रहे। त का काजू कतरी आँखी नाई देखे हई का? बतावत हऊ काजू कतरिया। हमरे हियाँ मूड़े के धरा रहत है। अरे राम रे, मूड़े के धरा रहत, मूड़े के धरा रहत न, तो का उलट पलट, उलट पलट न देखी। ओके मनई पावत खाई लेतई। चली हऊ। जौन काजू कतरी खात हऊ। हाँ। हमरे बबुए कमाई है। हाँ, तो बबुए कमाई था गई। ओकिन साहेब पठवा करथेन हर महीने में 10,000। तब का? चला नगद बा। कहाँ गएन रे तोन्हन के भतरे? बाएन गहन काम करई। अच्छा, नौकरी लग गा का? हाँ। इन्हन सब खइयवन का कुलीन के भतारन का नौकरी लग जात, उहउ सरकारी। एक हमार बेटवा गुच्ची, दिन रात उहे पुअरा बाटे के चक्कर में पागल भवा नदिये गाड़ा। एक 10 बिस्सा खेत बा, उहउ अधिये दइ दे हई, आँटत हइये नाहीं, कोटा कोटी खाए कैसे वटाइत है। तोर भतरा का करत है रे? नौकरी पे गहन, लड़कियन के पढ़ावत हन। सरकारी नौकरी लग गा का? तब का न? का रे भौजी, इहू का आदमी एक लग गा? तब का, उहू के लग गा बाटे आदमी एक, इहू के। एकर आदमी त गुटखा खाए खाए दाँत सड़े रहला, खैरा से खाली घूमत रहा। अरे, उ पढ़ावत है। कहीं के पैसा भवा ना, कुछ साफ करवा लेहन दाँत। का जानू अब। लेकिन तोर कराउ भुलाइ गएन ना, आपन काहे नाहीं करवाइ लेहे? कराउब ना, जब पैसा होइ जाए। अच्छा, उन्हीं भरे क होई कि तोर नाई भवा? पहिले तोरे दतुलिए साफ करावे चाहत रहा ना, अउ कह दे रिया रिया ओथौ लगवाई देही, चैली भरवाई देही। इतना इतना गैप बाटे मुर्गा चिचोर चिचोर। अरे, तोहरम त बा। सोना भरवाई ले। सोना? हाँ, सोना चानी चले हो। लिपस्टिक लगाए हो, पोत ले हाउ है। बड़ी मोह, बड़ी बड़ी बात। हाँ। भरवावे देब सोना चानी, देखू। का करबू? जब अधवा लेब तब समझ में आए। अधवा फधवा इहाँ न पउबू। कैसे न पाउब? अब वहाँ पुलिस आवत गड़िए डंडा मार के दे। आवे दे पुलिस के। हे अम्मा, कैसन अधवा? अधवा लेही, इहाँ का हक हिस्सा लेही। कहाँ का हक हिस्सा? जाई अपने ससुरारी के लेही हक हिस्सा। नैहरे के कोनो नाई बहाई है। अब इन्हने तोहार इज्जत उतरही। एक बूंद न देबै कि हेतनई में तू गोड़ रख पउबू। रचकौ न देबै जगह। रह जो, मिठाइये खाई दे। एक बूंद ना, 1 इंच होत है। हाँ, उहइ जवन का है। हे, गड़िए कब लेहन है? अरे लेहन है, एक महीना होई के। अच्छा। तब का ना। तोर भतार लेहेस कि तोर भतार रे? ओनकर लेहेस। हमार लेहन है। ढेर कमात है का बेटउआ? हाँ, कमात हन, खर्चा देत हन, तब नहीं सही का। अच्छा, लाख 1.5 लाख आ जात है महीनवा का? और का ना, बूढ़ा के देत हन। बूढ़ा के देत हन? और का ना। चला, कम से कम। फुसफुसात जाता हूँ? अरे, उहे बतावत आटे यार, दाल भात बनावा। कहीं दाल भात बनावा है, पनीर ना मंगा के बनाई देई, तोहइ बिदा? काहे? इतनी छरफट तू सहे हऊ, मैं बिन पनीर बनाई देबू? नाही, बना बनान मंगाई लेई। अरे बाप रे, मंगाई दे तू, खाई लेइत। काहे मंगाया भाई, जाता हूँ ना मीठा खाई के। आखिर खराब होए। तोसी कहे कहा जाता ही? अबई हम यहीं रहब, जब तक हमें जमीन जायदाद न मिल जाए, तब तक यहीं जाब न। हाँ, अच्छा। बुआ, यहीं रहा तू। अच्छा, छोड़ा, अब संझा का काल पनीर बना रहा, उहइ खाई ले, तो मन भर जाए, फ्रिज में रखा बा है। कहो, तू से रोज पनीर ही खाता हूँ? तब का करई? जात बेटउआ पनीरिये आवे लागत हिन स्कूलिया से, तो लेत आवत हिन। पैसा बचावे ना जानत जातू, उड़ावत जाता हूँ। का होए बचाए के कुल? कुल ही रह जाए, चली जाब ऊपर। हाँ, तब कुल दई दे, हम इही के नाते त आई है। आखिर तू निपुर जाबू, कुल ही रह जाए। तू न जाबू का? बोले में त माई हो जाई ये हमारा। चला तब खाई भो, ले जो दीदी रखी जाओ, जो। जात ही गिले, पनिये न पिए देबू का? गिलसिया देखत रहू। हाँ, तोरे तोरे चट्टी ना है बुआ हमार, समझू? बुआ पी भाऊ? पनियो पिए में आफत बा का? नाही, केतना बड़ा पेट बा, पूरा गिलासिये भर के पीना हो। ले दुलहिनिया, ले जो। ना नजरिया आई देही तो का। चला बढ़िया भी हमरे ओरिस बा, इही से पोल पट्टी ले यही घरे का। जा धैया बा। ठीक बा बुआ। हे भौजी। हाँ। तोर वाला कमरवा कवन है? उहिम जाई, अब उहिम रहब। नहीं अम्मा, उमन जिन पठाऊ, उम्मा सोना चानी रखे हऊ तू। हमार कमरवा बंद रहत है 24 घंटा। हाँ। तो चबिये दे, हम खोल लेब ना। नहीं, इन्हन चबिये नाई देवे देतिन केहू के, इन्हन नहीं धरे हैं, हम नाई लेहे बाटी। और बड़की नाई हम रखे है, क्यों का फुसवाई के ले लेबू, बुद्धू हऊ। जाता ही वही कमरा में रहब, तब का जरूरी बा तोहरे से जा, वही कमरा में रहो। ई का कूदी आइन दौड़ी? पता ना केथा बदे आइन है दौड़ी। झूठा। अरे वो कहत हइन हक हिस्सा दिहे जिन कौनो। लौचवा दे देब हक हिस्सा। हक हिस्सा। अपने अपने मनसेधू के सवाच देत जाओ। तब का ना? कि इन्हें देही जिन हक हिस्सा। वही दीदी कूदी रहा। नहीं तो ही रहे लगी ही ना, तो तोहार सबके नौबतई चार करी। तब का ना? ए बड़ी ललचही ननद हमार जाई है। देखी का करत है। हाँ, जा। सोना चांदी न चुराई ले। हाँ, जा। ए बुआ, आवा छाहे बैठा जाए। हाँ दुलहिन, आवत अही। सरका। आओ बुआ, बैठा। अरे राम रे, का बैठी? इन्हन जब बैठे लाए छोड़े रहइ तब ना। देखत हऊ हमार ये घरे कौनो इज्जतइ नाई ने। रूमे के चाभी मांगत ही त कहत हइन हमरे में बंद रहत है। काहे रे, कुल पैसवा कौड़िए गहनवा गुरियवा उन्हीं घरा में बा का? और का ने, बूढ़ा चोरा के धरे हन, ताला छोटकी के देहे हइन। अच्छा। चाभी ओकर। हाँ, तोहार ये घरे मानइ जान नाई ने मतलब। और का ने, हमें कहाँ मानबे करथिन, खाली छोटकी के मानत हिन। तबही तो बतावल, हम उनकर ननद ही, नंदे के मनई कपारे बैठाए रहत है, और हमें पूछिन तक नाई। का करे तुम्हें पूछी हैं? हाँ, अच्छा ई बताओ, खेतवा तवा देखे यहाँ दइया कुल परती परा बा, काहे बोवान नाई क्या? और हुवई वाला खेतवा का भवा? हुवई वाला खेतवा बेच दिहिन बूढ़ा। बेच दिहिन केथा बिने? अरे घरे के देखइ बदे खर्चा उर्चा। अरे राम रे, खेत बेच बेच खर्चा चलावत ही? और का ने, दाल नून कुल लियावत हिन। अच्छा, त तोर भतार 1-1.5 लाख कमाता, ओकर मास्टर भवा बा, और तोर इंजीनियर आ, कुल कहाँ जात पैसवा? है त बूढ़ा कुल देत हन बेटउवन ना, हमरा लगे एक्कौ रुपया नाई देत हन। हम मांगब का दा पैसवा ना, कहीं अपने जात है अम्मा के देब, तोहई देब, तू त का करबू, ले जाऊ अपने नैहरे धई देबू। तब निबहुरन ऐसे फूकैले हबै के हन ना। अरे, तोर बुढ़िया उन्हन के कब्जा में करे बाटे। और का ना? हाँ, त तई ऐठा कर ना, अपने भतारे के जेबवा काटा कर। आदमी ऐसे पैसा ना देते, सोवा रहा जेबवा में से निकाल लेवा कर। हाँ, रतिया निकाले, एक दिन निकालत रहे, सोचे निकाल ले, हथो देख पकड़ ले हन धई के। पता पाई गयन का? और का ना, जागत रहत हैं, सोते नाय। दकिरहवा मइये पे गवा बा। रात भर बोलउबू त बोले, हाँ, हाँ। और का ना, रतिये हाँ, छोटकी बहुत नाचत आटे, कहाँ आए एकर नैहर? होए कहूँ, पूछा बोलाई के। तै ना जानते का? हम ना जानित। देखत ही बड़ा उड़त ही, और हमसे कैसे बोलिन है? अबे हम ते जनतिन ना, वहाँ चुरुकी चाहित धइक नोची। और अच्छा तहिन बताओ दुल्हनिया, पद बोलत ही कि नाय? जब एक भाई एक बहिन हई, माई बापे के एकलौती, और दुनिया भर एक प्रॉपर्टी, जहाँ नजर जाता देखत है कुल हमरा ही से बेकाटई, और वही में हमें 10 बिस्सा देइन देही, मान ला 10 बिस्सा त लेब ना, हम इतना देही त लतवा लाए दरर चली जाबो हर। लेब त 1-2 बिगहा लेब, 10 बिगहा बात लेब न का? और का, तोहे दे चाहे। हाँ, तब अगर 2 बिगहा देइन देही कम होइ जाए का? नाही, कम ना होयो। तब आखिर बेच बेच चटहिये करत हइन जीभ चटाकी। मुर्गा रोज चाहे रोज बनत छनन मनन, जीभ धरे बिना, उ घरे पैसा नाय ने जाना, खेत बेचत जात हइन। तोहई बुआ दे चाहे, सोचत हन तोहई ना दे, इनका दे दी, हमें दे दे। तोहई लुआठ दे देही, जवन सोचत हो कि तू पउबू ना, लुआठ चटाई देही, पाई जाऊ। बड़ी आऊ है। गोड़ राती के मिजवाई ही, मिजत मिजत सोई जाई, त हमें कहबो न करी, जब पतोहिया अंदर चली जो। का करे तू मिजत हो ऐसे ही? एक दिन ऐसे गोड़वा धइ के ऐसे कह देते ना, इठ दे, ओकरे बाद बिहान भर से कहबे न करी। हाँ बुआ, सही कहत हऊ तू। तब का ना? एने नीक नीक बना के दे, खाली खोए हैं। हमार भतार खूब पास्ता उस्ता लिया था ना, वही खाए बदे कहा थी। हिया देखत हू, दौड़ी आवत हिन दका। आउते न। हाँ, कुकुरियस। इ त सुनत रहत है जहाँ जात है। देखा कैसे नाचत आटे पीछे पीछे। बताओ जी, नहीं था। का करे बताई बहिनी? बुआ चला ता गोड़ दबाई दी, इतना दूर से चली आओ पैदल आई। तू रहे दे, आई कहत दबावई बिना। हे बुआ हो, हम तो कहते 10-15 दिन रहा आई हैं। हाँ, उ त रहबई करब। अरे, जब ले प्रॉपर्टी न मिल जाए, तब ले न जाबई। का रे छोटकी, रेडी है, देबे एक आध बिगहा? लौचा दे देबे एक आध बिगहा, 10 बिस्सा न देबे, एक आध बिगहा के तो बात ही छोड़ा। अरे बाप रे बाप, का करबू कुल गाड़ी में नबू, इतना जमीन जायदाद बाटई कुल त? तोर भतार त मास्टर भवा बना। त का भा मास्टर भवा बा, गाँव गाँव के बांट दे क्या कुल? बा है त। अरे तोर बुआ है। बुआ नहीं आगा, उ लालची बुआ नहीं त। बहुत आइन है। हरदम पकड़ पकड़ करके चली आऊ। अच्छा हट जे कपारे पे से। हाँ, तोहरे दुआरे बैठी है क्या? जाके अपने ससुरारी में ऐसे बोलू। ससुरारी? तब का ने? कहो छोटका, ऐसे बुआ से बतियाई जात है? तब का ने तोरे नहीं लो, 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 लो करब? गोड़े गिरब? तमीज नहीं तो का बोले, तोसी बड़ी हैं, छोट हैं? बड़ी है चाहे छोट है, जानू, तू ही लो, लो, लो करा, बुआ, बुआ करा, गाड़ धोआ बुआ का, बहुत आइन है। एक काम कर तू ने, तू जा अपने बूढ़ा के धोआ गाड़। बुआ कहिए जाबू? काहे? काहे के? अबहीं चली जाई का उठ के? जा तू ना। जा तू न, तोहई से केतना तकलीफ बा? नहीं बुआ, तू रहा। उ तो रहबे करब। अब वहाँ पुलिस बोलावत ही ना, कनवा ऐंठ के दे। और का ना? पुलिस बोलाउबू? काहे ना बोलाउबई? पुलिस ये कनवा हटत है कि नाई? हटत है कि नाई तई? ना हटब, डर नाई लाग भाई, हाँ। हट जाओ। डर नाई लाग बा। तब दा पर्स वर्स रख दे, पैसा वैसा लिए हबो। हाँ, ले, ले जा, धई दे। पैसा ही होत त कालू लुगाई। ले, ले जा। हाँ, जा धई दे। 10 रुपया ना होए, तबे देता हूँ, ला ले जे। हाँ, त का पैसे ले बिना ले जाबू का? ले जा अंदर धई जा, धोती ओती अपन एक लिया बदल ले। हमार गंदा होता टाइ नया नया बा, जा। हम का करे लिया, तो ए नहीं दे। तो दे हमार परस, जा तब यहीं से। जा, तब का बैठी है हुआ? बात सुनाई आइन है। जा, खाना वाना बनाई ना, आज तोहार ड्यूटी है, हमार ड्यूटी ना है, हम सवेरे बनाए, हम माजे धोए कुल करे, आ तू जा बनवा। ना बुआ? तब का ना? हाँ, जाई अपन बनवा। ऐसे ही करा कर। हटबू? हाँ, हाँ करे हऊ। वह गोभी आलू के छिम्मी का सब्जी बनाए है, भात जेका खाए का खाए, नहीं तो रोटी खाए का झटपट खाए ले। हाँ, तो हटा, कब कहे तो सिम रोटी खा। हाँ। तू वैसे ही हऊ, इतना जिन सुन के रहा करा। देखा बड़वार हऊ, छोट के बा, करर करर कइके निकल गई। और का ना? और तोहरे अंदर चालाकी ना, सीधापन बा, यही कुल मिली फायदा उठावत हिन। आज बूढ़ा कहब हमार ड्यूटी नाहीं त कहीं लपटिया अंडा कर संगे संगे बनवाई लेवा तोरे कर। इहाँ यूरिया खाद आवत है खेतवा में छीटे बिना? हाँ, आवत है। त थोर थोर बूढ़ा का और इन्हें मिला मिला देवा करते ना। और का ना? पगली? का बुआ? हाँ, और का? जब गरम करे ना, दिमाग गरमाई जाए, जब टहके, तब मजा आए। इतना, इतना चार चार दाना रोज चाहिए मिला के देवा कर यूरिया खदवा। और का न बुआ? हाँ, तब पोषण मिले, दुनो जने सट्ट होइ जइहीं। हाँ। तब हम तई आधा आधा बाँट लेवा जाए प्रॉपर्टी। और का न, नहीं से मिलबो न करे। हाँ, और का? जा ई बात पे चाय बनावा एक कप। ठीक बा बुआ, बैठी रह। बुआ, हाँ। चला साड़ी दे बदल ला तू। नाही, जाए दे, जा चाहिए बनवा आवत ही। ठीक बा बुआ। आऊ। हाँ, काहे ना, खूब निक के बनाऊ कड़क। ठीक बा। अगबई दूधे का। घोड़ा के मूते के नाई। वैसे ही त घपोच्चड़ बाटइ है, इहे हमार काम कराई सकत ही घरे में। इही के सोचत ही पटाए रही, थोड़ा आधे दिमाग के बा, इही के बहकाए रहब, अगर हमरे झांसा में एकदम आइ गई, हमार काम होइ जाए। पहिले वकीले से ई पता करी कि एकरे नाम पे कुछ बा कि ओका ऐसे घलगेलवई में पतोह बनाए हइन। ऐसन त नाई ने कि अबई तक भइये के नाम पे बा, पापई के नाम पे बा। अगर ओमन हक भौजइये न खोए, तब त हमार काम समझा होइ गया वहाँ। चला चंपा चला, मुस्की मारत की लहे थइये बिना लेहे ऐसे जाब न। चली पहिले गरमा गरम चाय पी। लई आवा चाहिए दुलहिन। ला बुआ चाय। हाँ दा। कहाँ गइन ओ देखू है हमरे भौजी के? और कान कहूँ होइहीं, चढ़रा मारत होइहीं। उनका नाई देहे चाहिए का बोलाई के? हम काहे देई, अपन पीही कई पतोह से मंगाई के। जाए देते, हमेशा जीव जारे रहथिन। और पी लेता ही चलता ही न, बताइत है। एक काम कर तू दुलहिन, हाँ। जा तू हमार मोबाइल लेहे आऊ तू, और फोन लगौती, पुलिस के बोलौती। जानू? पुलिस ई तब का करे? डेरा जिन, तोहरे गाँव डंडा ना परे, तू खुदे डेराए लागत हू। पुलिस आए ना त तनी रोब सोब करे, तेज तड़ाक से रहे, बोले ओले, जेल में बंद करे के धमकी उमकी दे, तब के जानी हिक डर से भौजी देई प्रॉपर्टीया। समझत है कि नाई? ठीक बा बुआ, लियावत है। हाँ, लइके आओ जल्दी से। केतना बढ़िया चाय बनाए बा दुलहिनिया। अगबई दूध एक अदरक उदरक जनाता। हमरे हियाँ त न कौनो अदरक नाम है न कुछ। घोड़ा के मुँह से बनाई देही, ला पिया। ला बुआ। तू लगाई नाई पाऊ है, 100 नंबर डायल करा, पुलिस आ जाए घरे। हाँ, हेलो। हाँ साहब, हम बोलत ही चंपा। हाँ, एक ठे जरूरी काम रहा, कई देता। अरे, एक काम करा, पहिले तू मिले। हाँ, लोकेशन हम भेज देते ही, पहिले आवा। आजकल ना सब दलाल होइ जात है, काम क बात करे नाई, घूस ले बिना तैयार होइ गयन। हाँ बुआ। हाँ, गीदड़ एस मुँह बनई ले जात हन पहिले। आजकल बिना एकर कुछ नाई होते, कतौ नाई। लेकिन जाए दे दुलहिनिया, आई हमें 10,000 दइ देहे तई, प्रॉपर्टी के मिले तो तोका दइ देबै जाने। एतना बिदा मुँह टेढ़ कइ दू, ना देबू का अपने बुआ के, बतावा? देब बुआ। हाँ तब देबू थइये, 10,000 दइ दू, घूस फूस दे के एकदम ही काम कराई, प्रॉपर्टी हमार होइ जाए। जब एतना करोड़ों के मालकिन होइ जाबै तो तोहे 50,000 देब 10 के बदले, कि नाई? ठीक बा बुआ, तब तोहे देबै। हाँ, 10, जा निक्यारा। ठीक है। हाँ, हम चलत हई चाय पी के ना भौजी के लगे। सोझे अंगुरी न घिउ निकले त टेढ़े अंगुरी त निकलबै करे। बतिया के चक्कर में ठंडी होइ गई चाय, पूरा मजा बेकार होइ गया। गरमा गरम रहत है त अच्छा लागत है। आह, नटैया छोलत की जात, मजा आवता। अरे राम हो, भौजी, का आई है हम दुआरे दुआरे रोटी तोरे बिना का? इही 10 दिन ल बैठी रहबै खूंटा गाड़ के। जौने चीज बिदा आई है, हमार काम हो, हम चली अपने घरे दुआरे। का भा? का भा, देबू कि नाई 4 इंच? नाही, 1 इंच न देब, 4 इंच बहुत ढेर। कैसे ना देबू? नाही, न देब। हम लेहे बिना जाब ना। बेटवा पतोह हमार कहत हन कि नाही, नाही देवे के बा। हाँ, ई 2 दिन से बैठी है, यह जमीन न देत है, न जायदाद देत है, कुछ नाई, यही आछो आछो कह बैठी है। खाना पीने रोज छनन मनन बत रहा, जब से हम आई है अलगजरा इस बनाई बनाई धाई दई ही। वैसे ही बने। वैसे ही बने। हाँ, वैसे ही बने। ऐसे नगद नगद हमार पतोह बनवत रहीन। अब आई के तू बेड़ नाई देहे, उन्हन बनौते नाई है, हमारा पेट नाई भरता। तो तहिन तो हर के है, पनीर वनीर रोज बनवौते का है ना? तोहई बदे? तोहई बदे। तोहई बदे बनवाई? अउ हमें कैसन पता चला हरान पड़ोसी से कि तई वही बरगदवा के नीचे वाला खेतवा बेच देहे? हाँ, बेच न दे। केथा बिना बेच देहे जब दुनिया भर के पैसा कौड़ी रहा? हाँ, तो बेच देबै, वही अलगंटे रहा, अपन सब बै परत रहा, उ कहत रहा, डाँड़ मेड़ कुल काट लेत रहा, तो हम अपन बेच नहीं आए, हमें होई गे, पैसा मिल गे। बेच के जीभी धइले। हाँ, जीभी पर धरब के जमा कइ दिहा। अरे बेटवा इतना कमात रहा, का जरूरी लाग रहा बेचे के? कहीं के अपने दिने राती बदे न धरब। हाँ, दिने राते बिना न धरब। हमहिन बिना तोहार सब एक जरा सोलगा रहत है, बाकी सब बिना नाई। आजकल बिटियो का खिस्सा होत है। कौनी ओर बिटिया को बा, के पाए बा? हाँ, बोलाए है पुलिस, वहाँ आवता। का करे पुलिस दहिजरा के नाती? देखी त ना का करे। देखे। तब ओकरे सामनवा बोलू। हाँ, बोलब। ए कंटाइन, इहाँ आव। का भवा, अमरूद तोड़त रहे, खाहू ना देबू? इहे कुल करू, अमरूदई तोरू, दिन रात कहे एक हमें दे तोड़ के त जर गयू। तोहरे लाए ना आई ब्या है। हमरे लाए ना आई ने। खाए के और फूल जाबू। कहत हई, अम्मा से कह दे चुपचाप कि दे दे। का दे दे? प्रॉपर्टी ये। लौचवा दे दे ही। तू हरदम हेर फेर के प्रॉपर्टी पे आवत हो। सीधे तरीके से ना देत जाबा त टेढ़े से देत जाबा ना। का करबू? का करबू? भौजी आखिरी दाई पूछत हई, बताओ देबे कि ना देबे? ना देही। उन्हन न देही त हम कहाँ से देब? उन्हन कहत हई न देब। कजनी कहाँ नदिये गाड़ा रह गयो का बोलाए रहे। ठीक बा, वहाँ पुलिस बोलाए है, हाँ, आवता। बोलाए ले पुलिस। तब त देत जाबू न। ना देबै तब आऊ, पुलिस के गाड़ी में डंडा लेके उही खेदर देबै। देखी थे, जब बुआए लाठी लेके डेराबू तब समझ में आए। लाठी लेके नाहीं होता है। वो लठिया छोड़ के उनकी गड़िया में नाई दिया जाए। उ तो देखाए हाँ, ना। देखाए जब ना। जेले में जाबू, रोटी खाबू, अरे, कचरी कचरी। जेले में जाबे, हाँ, तब जेले में मजा जात आए। है। उहे ना आलू के सब्जी बनाई देही और लाते से कचरी रोटी दे देही, तब उहीं जाऊ खाऊ मोटाऊ। तोहई जाबू जेल में। हाँ, हाँ। उ तो देखाए ना। तोहई जाबू, कह दे बेटवा पतोहू के हमरे आई हैं ने, बगदावई बगदावई लेवई आई हैं। नाही, कुल अकेले ले ले फैलबू। हाँ, हमार बेटवा पतोहू इतना हाईवे जमीन भी नहीं, 2 बित्ता दे देई। 1 बित्ता दे दे। अरे बुआ, तू का पगला ना हो, जातू अपने ससुरे रहतू रंग ढंग से, अपन का नैहरे में आके बकर बकर तै जाते अपन दाँत कटवाई लेते, बढ़ा जाता, खुरपा इस बहरे निकला जाता। तोहार तो निकला बा है, अपन नाई कटवा लेता हूँ, दूसरे बहुत बोलता हूँ। तोहरी की नाई तो नाई निकला बाटे, हमार तो बुढ़ाई आई गई, तू तो अबे एक्को बियाना नाई बियानू। बढ़िया है, तब बुआ तो मारा ताहू जमीन जायदाद पे। हाँ तो मरब ना का, बिहान के मर जाब, हमरे एक बेटवा बाटे, ओकरे का होए? वही घर न दुआर बियाह कइके, ए भौजइया हमें जानबूझ के गुच्चे में डाल देहेस न। अच्छा बा है। गली कुच्ची में बियाह कइ दिहिन, न एन्हन के घर न दुआर कुछ नाई। अब का करी, हर महीना किराया दे 2500। ओए, उही लाए तू रहबै करू। तौ, ए नाई बोलत हइन, तनकर माई बोलत हइन ना। पतई कहता, मंगली रहू, जब नाई लड़के कतौ मिलत रहेन, त अपन कई दिहा। हाँ, भिखारी लाए कई दी। हाँ, भिखारा लाए। उहौ मोटका बा, तू मोटका हौ। उहौ कैसे कहे रे, बियान रहे का बेटवा हन तो? फूफा कैसे कहबे, उहौ मोटका बा, तहू मोटका हू? फूफा है नो? नहीं। भैंसा एस। देखत हऊ कैसे बोलत आटे? उन्हन के मुँहे लाग रहबू त ऐसे उल्टा सीधा बोली। आवा भैया, आवा। आ दो मिला उतरा, ने एक मिला ओहर जाता है, ने एक मिला आवता है। हाँ, देखित का उखाड़ ले तू ना, आवत है ना, अब देवई ही जमीनिया ना। मोचिया हवा आवता है, मोटका तनिया हवा चला गवा। तहार भतार है तनिया हवा। तहार भतार होई। बोलत ही नेस कि हाँ। अउबा नदी की गाड़ू। आवत हन ना, अब देवई ही। के फोन के रहा? हम फोन करे रहे। केथा बिना? देखा, हम यही घरे के बिटिया है। हमारे एक ठे भाई रहा, उनकरे मेहरारू हइन, इनकरे दुई बेटवा हन, बिटिया एक्कौ नाई हइन। त जेतना यहीं से यहीं तक साहब कुल जमीन देखता, जहाँ से आया है रोडे बगले बगले ना, कुल हमरे बाप का है, कुल लिखाए रहन हमार पापा। जैसे हम पैदा भई रहे, हमार गोड़ लक्ष्मी के रहा, तैसे कुल लिखाए रहन। त आज हमार बियाह गौन होइ गया, हमरे एक्कौ बीता बा ना, रेंट पे रहित है, जाना। अउ अइसन रोड बाटे कि तू ससक जाबा ओम्मे। हमार त बातइ छोड़ा, हम त माला तोसी पाता रही। अई बतावा साहेब, जब ये मंगली रहीन त कहाँ करित, लड़िका मिलत नाई रहे, हेरत हेरत छहन त होइ गई, मिला नाई लड़िका, उहइ मिला आपन कई दिहा। अउ जहाँ कई दिहिन, तहाँ एक बीता ओकरे जमीन नाई ने, ऐसे बेड़े बेड़े हमका जाए परत देवाल ऐसे पकड़ के। त हमई केथा बिद बोलाए हऊ? हाँ, ते बतावत ही न, सुना केथा बिन। ओकरे बाद एक्कौ बीता जमीन नाई मिला, घर दुआर जोन रहबो किहा, हमार बुढ़ऊ रहन, दारू पी पी बेच देच नायन, अब कुछ नाई रह गवा, इही बिना तोहे बोलाए है। तब हम का करी उम्मन? तब हमें जमीन दे। अरे हम कहाँ से जमीन देई? तू कहाँ से ना देबा? सरकार तोहे बैठाए भी ही कुली बिना। अरे अपने माई बाप से, अपने सास ससुर जमीन बिना कहबू, एसडीएम दरखास्त देबू कि हम जमीन पैदा करब? अरे त इही बिना त सास ससुर से कह के तोहे बोलाए है, ए सबे नाई देत हीन। अच्छा, माने इनकर सब एक जमीन चाहे? हाँ, नैहरे जमीन चाहे, यही के। अच्छा। हाँ, तो देखा, आजकल लिखा बाटे ना, कोर्ट कह दे, सुप्रीम कोर्ट, कि अब जमीन जायदाद में जितना हक बेटवा के बा, उतना हक बिटिया के बा। अउ हम जान गए न्यूज में मोदी सरकार ऐसे बोले रहेन, ओकरे बाद अब हमका चाहता प्रॉपर्टी। तो तोहरे लड़किया उड़किया बाहेन इनके एक? इनकरे दू ठे बेटवा बाहेन त का करी? तोहरे भाई ओई बाहेन? भाई एक रहन, उही के मेहरारू वहीन। तब उनकर हिस्सा भा, तब तोहार कहाँ हिस्सा भा? हाँ साहेब, सही बोलत है। लेकिन नए कानून में ई आई बाटे कि जितना हक लड़किया के बा, उतने हक लड़की। हाँ, एग्जैक्टली। मजा आई गया साहेब। कैसा मेहरारू हो यार तुम। सॉरी। सॉरी? हाँ, गिर जा ना। अच्छा साहेब, इहे बतावा, केहू बिटिया या ननद पाए हईन? काहे नाई पाए हईन? साहब नाई जानतन का पाए हन? कहो साहब बतावा। अरे पहिले नाई रहा ई व्यवस्था, लेकिन अब सरकार और कोर्ट कचहरी में, हाई कोर्ट में, सुप्रीम कोर्ट में ई लागू होइ गवा बाटे कि जितना हक लड़किया के रहा, उतना हक लड़की के रहे। हाँ, एग्जैक्टली। तो अगर तोहरे 1 बीघा होए, तो आधा बीघा नहु दे दे। 1 बीघा के बात करता है? 10 बीघा बा। तो 5 बीघा इनकर नाम कह दे, झंझट खत्म कर। लौचा कह दे। नहीं साहेब, हम न देबै, हम न देब, हाथ जोड़त है। हाँ। के उपाय होई अगर केहू लड़की के अपने अउ नंदे के देहे होई। हम कहत ही साहब, 5 बीघा न देही, 2 बीघा देही। जिन करा, अब ही लागत लिखा पढ़ा होए न, तू दरखास्त दे देखे। तू दरखास्त एक नाई दे, कुल काम तोहार हो जाए। चिट्ठी लिखे के परे, नया साल आवे दे। हाँ, अरे थाना में एक दरखास्त लिखावा। अच्छा। और नहीं चली जा राजस्व विभाग। ई कहाँ बा? जौनपुर में। कतौ न जाई, अपने ससुरारी जाई सीधा। ससुरे जाई ही, ससुरारी, ससुरारी धुने आए। उहे ससुरे, ससुरारी। ससुरारी। ई बकचोद है, एका बोले के सहूर नाइन, झूठा ही बोलत ही। तू सब चला जल्दी से थाना में। देखा ननद। चला, चला थाना में। देखा, चला। चली जा, हाथ जोड़त है अपने घरे दुआरे। हम बिना प्रॉपर्टी लेहे ना जाब त ना जाब। हल्ला जिन करा, हमें केथा बिद बोलाए हो तू सब? हम न देब। ए बूढ़ा, तू चुप रहा, चला थाना पहिले। के? कतौ न जाए, के थाना में न जाब। चला उहाँ थाना में, और उहाँ चल बतावा का तोहार सब एक मैटर बा। हे दरोगा साहब, अगर तू न लियाई के गए न है सबे के ना, तब तोहरे ऊपर टोवे टावे के इल्जाम लगाई देब। हाँ, ये सब चलाए, थाना चलाए। ना जाबै। हम थाना ना जाब। ए बबलू सिपाही, इन लोगों को ले चलो भाई। मतलब ये तोहे पागल दिखाता है ना? हाँ, पागल ही है। हाँ, पागल पागल ही है। हाँ, ये तोहे से पागल दिखाता है। हाँ, पागल है। पागल। ये अपना काबू में रखो। अपने भतरा कैसे मारत हो काबू है? महिला हो तो इसका मतलब ये थोड़ी है कुछ भी करोगी। ए पागल देखाता है तोहे से के? नाही बुआ, पागल नाही है पर। ए, तो नुकुरवा मांगो तो ये ना देबू का? नाही साहब, नुकुरवा में का करे? चला हे अम्मा, हाँ। चला, चला। नाही, हम ना जाबै ने। तब दे दे प्रॉपर्टिया ना। ना देबै करब, ना जाबै करब। अब तू चला जा अपने रूम में पे सीधा। तू चला दरखास्त दे दे, बाकी इनकर सबे हम देख ले। का देख लेबा? हम चलत है थाना, तू सब आवा। हाँ। पूरा परिवार आवा। जा दहिजरा के नाती, आई है ने देवावे बदे। हाँ। चला जाए ना, मारब दुई ओथा ना, तो मनई होई जाए। ऐसे पुलिस से बोलबू? हाँ, ऐसे ही बोलब। का झोला छाप आवा, झोला छाप। झोला छाप है। आई है न, उ देखावे, चला थाना में, थाना में। हाँ। थाना में जाबै। ऐसे ही उनकरे बापे सब कहे झोला छाप हन, ओनहु झोला छाप कहि देत गऊ तू सब। हाँ। हाँ, झोला छापई हन। दहिजरू के नाती आए रहेन ये देवावई बदे। अरे, थाना पे से आए रहेन। थाना पर से आवे चाहे जहाँ मन हो तहाँ, हम केहू को ना समझी। हाँ। अब हाँ, जब लेडीज पुलिस आए और ऐसे नीच के लई जाए ना, तब समझ में आए। लेडीज पुलिस के मारी दुई झापड़, अब हम मनई होई जाई। चली जाओ। नहीं, ये लेडीज पुलिस जैसे मोट कहाऊ है। हाँ, लेडीज पुलिस के हम डेरात हई। ए दुलहिन। आवा दुलहिन, इनका गोड़ मीज दे, कोरा में लेके बैठे। का बुआ? गाँव भर जर गया, तू कहाँ रहू? हम तो रहे वहीं खड़ी रहे। अच्छा। कुछ सुनत है, कुल पोल बतावत हिन। उ बाटे लड़त है हमरे साथे, ए खड़ी रहन, का जानी का खड़ी रहन, लेबू? बुआ के, बुआ के लेबू, तोहे देबै ने करब। उ त देबी ने रेडी बाटे। हाँ, तो ले ले, उही के। ओकरे नामे बा का? हमरे नामे बा कुल। ए, चुप रहा, कैसे ना देबू? कैसे देबू? ले लिहू। हमार भतारे कमाई खातू, कैसे ना देबू? ले लिहू। बाप का हऊ एक खेत बेच दिहू, काहे बेचू है? ऐसे ही बेचो, ऐसे ही बेचो। तोरे बाप दे रहिन। एक रुपया ना दिन कुल हुक दिन है, कई पतो हुके। तोरे बाप का हऊ, तोर बाप लिखाए रहा। नहीं, तार बाप लिखाए रहा। हाँ, हमार बाप लिखाए रहा। बाप, बाप हमारे करबू ना तो मारब दू पड़ाका ना तो हम भाग जाबू नइहरे। एक काम कर, तू अलगे हो जा, हमारे भतारे छोड़ दे। समझू, घर जमीन बियान रहू का अपने भतारे के? ना, बियान रहिन है। सही कहे, हाँ। 1.5 लाख तोर भतार कमात हलगाए जाबे ना, ए सबे बिनौरी बिनै लगी, जौन खेतवा बा और हो जाए। हमार भतार 5 लाख महीना पावत है। काउ कई के, ABCD, EFGF पढ़ाई के, हाँ। 5 लाख? उही में। तू नाहीं पाऊ, ता भतार उहो तो नाहीं पास नौकरी। 50,000 का, 5 लाख ना, जीरो जिन बढ़ाओ। 50,000 पावत है तो 5 लाख कहत हइन। कलेक्टर खुदई नाहीं पावतन 5 लाख, इनकर भतार पाए। अरे, त कुल जानत हिन मोटका भैंसी। भतार की काटव नहीं ते। जात ही ने, जात ही कचहरी। हाँ, जा कचहरी। चाहे कोर्ट जा, चाहे कचहरा में चली जा। कहे न, ना दरखास्त दई दे, जात ही दे। हाँ, जा दे। हाँ, लेडीज पुलिस आए जब कानवा उठा के ले जाए, लेडीज पुलिस के हम दाल भात खा ले तब जाओ, इतना खात हम बना दे ढेर। अरे, अपने गड़िया में ना आवा दाल भात, हम ना खाब, हम त चले। नहीं आवा, खाई ले। रुका त। दाल भात आई न खाई ले। हाँ, तू कैसन बुआ और रहा तू हो हरदम? तो बुआ चाय मांगिन, हम बुआ चाय दे बनाई कि तू दिहू, हाँ? त हमसे मांगे रहन का जौन हम बना के दे देई। तू का करे बुआ पूछबे करबू? खाली अपने रहत हू, अपने धुन में बार झाड़ लेबू, फैशन कर लेबू, चल देबू। बूढ़ऊ ऐसे ही हैं, तहूँ ऐसे ही हऊ। हाँ, बूढ़ऊ हैं, अउ तो उहो बाटे तो हैं बड़ी निकी हऊ। और का नाम निकी हबै की ही? और ये देखा, तू कहा था बुआ के जमीन जायदाद दे देने, तोहार हिस्सा लागे, दुई कूरा होए, अपने में से दे दू। हाँ, तो अपने में से दे देबै करब। हाँ, बुढ़ाई दा भीख मांगू लो, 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 लो कहि के, जैसे वो मांगत हइन। पहिले बहुत फैशन झारत रहे ना, बहुत बड़कवा घरे खाई, अब आई हन भीख मांगे। तोसी निकई हन, समझू? हाँ, बहुत निक हन कि हाथी आस तोहरे लाए निक हन, जानू, हमरे लाए नाई। कहीं तार भतार मनी ऑर्डर कमाता है, तो बोलबे करबे करबू, दोनों जने दाब दाब धइले हऊ। ऐसे ही धइले, का करबे? हमार गहना दे दे, का करबे? गहना, गहना ले गई रही, भतार की काटी नइहरे धई आई रही। आज आई है गहना मांगे। हाँ। अच्छा। हाँ। धरे हऊ पेटिया में घुसेड़ के। तोर भौजैया कहत रही। हाँ। तोर भौजैया कहै कि तू गहना वहना लेके चली आई है। हाँ, देखे रही का भौजैया? हाँ, फोन किहे रही। हाँ, फोन किहे रही है। तो कुल बताई दे। बताए ने। हाँ। बताए ने। कुल चोराई चोराई धरे हैं। चोराई चोराई धरे है। चल देखाउ हमरे घरे में कऊ गहना तोर। हाँ, चल देखाउ। बा देखाइ देब त का देबू? हाँ, चल, चल देखाउ। हाँ। देखाई देही। भौजाई इनकर फोन कइके हमें बताएस कि गहना गुरिया कुली उठाई के लेके चली आई बाटिन बूढ़ा। हाँ, तलो तू मारे रहो, हम मारे रहे? मारे रहीन है, तलवा। ए, लड़ा जिन जा, जा दाल भात रखब, खाई ले जा। तो तही लेके गई है, नैहरवा देहे है। हाँ, सही बात। दूसर केहू नाई। हाँ, का करबू, देहे, का करबू? देते काहे ना? अब ही गई। हाँ, हाँ, देहे बाटे तो देते काहे कि तू बेच के खाई ना, हाँ, जैसे खेतवा खाई ना। वैसे खेतवा लगाई देत है ने, तो दे देहे बुआ बुआ किहे है। हाँ। समझे? और ओकर हिस्सा रहे, उ राज रजे तै भीख मांगे गाँव गाँव। जे। बड़ी है ऐसे, तू से ऐसे बकरत तो सुनत नहीं है क्या? चल ले, चल, अब चली हमन। हाँ। तब का ना? अब काले तो ये अलगियाई देबे, जन अलगियाई भतार काटौ हो। गिर जा तू मोहे फूट जाता बा। फायदा में लबर लबर चलत रहत, हमार धोतिया बाहर छूट जात है।